कहो ए। काहे मारता हमका? कहाँ तोहका मारता ही हम? रात में मच्छर मार मार आदत पराए ले या, हमहू क मारता है। अरे मच्छर हमका काटा त हम अपने गोड़े मारते, तोहका मारता ही यार? हमका मारा का देखा था? पहुड़बे न कर, पहुड़ा के ले। अउहाँ के नशा में अब लग गए त का करी? चाचा, चाचा, ए चाचा। हाँ बे। रतिया कहीं ना सोए रहा का? रतिया में तोरे अम्मा आ रहे सपनो हमरे। फिर चाचा तू? का तू बतावत हा? जानत हा रात इतना मच्छर लगा, सोवे ना देत, पूरी मच्छरदानी में ऐसे रात मरते रही थे। चला हमरे अम्मी बुलाएंगे। तोरे अम्मा हमका थे ना बुलाई बे। पता ना। कतो ये दोपहरी में काम हो लिया जाए, कतो हमका। जा भाई, आओ बाद में आराम आराम कर ली। सुनता है? नाहीं, बाहर होइ गए हम। चला, दू ठी धोती खरीद द्या तो। अच्छा, जौने से बदलाई नहीं देबी ना का? दिमाग ना खराब करा ढेर के। भाई, ओका देबी ना तो ओका धोती खरीदवाउब। तो कहाँ भी ना कहती है? जौन भाभी के हमरा बिटिया भय है, आज छट्ठी है ना, चला खरीद ओरीद दत लेके जाबे। तो बिटिया धोती पहिरे नान भरे के आऊ? बिटिया ना पहिरे, भाभी तो हमरे पहिनी है। तो भाभी हुआँ धोती हइये ना इन्हें को मतलब? चाहे जितना रहा लग तो हमका जाइन के पड़े। ये कब से रिवाज लग गया है कि? का तोहरे दीदी रे हमका ना लइके उती का? बतावत यह है, तो उनका काम आ ले आवे ना, हमारा तो काम। हमरो काम आ ले जाए का, चला खरीदा। पगलान यहाँ का धोती वोती लइ जाब का, वोती वो कहती दिशा कौन पड़ता है, देखा का पश्चिम जाए के हमका तो का? ढेर के पंडिताई जिन करा, जितना काम है उतना करा, रुपया खर्चा हो को तो तोहरे पंडिताई ना ढेर के। तुहूँ बतावत यह रुपया खर्चा होगा तो हम बहुत उड़ाई थे। उड़ावत है ना, ये सब करा था। चला खरीदा धोतिया। धोती वोती कुछ जिन मारा गोले उसे चली चला, पौबू तो उहे दे दू, जौन पौबू। बहुत होशियार है, खरीदबो न करबे, जौन हम पौबे उहे दऊ देबे, चलबे। ई तो खानदानी है हमार होशियारी। चली यह बतावत यह है। का भौजी, तो जब नैहरे जाए के रहता, तब एक ही चाहे शुरू कर देते हैं। ते के करे घरे के बे, ते आई गया दुनिया, हमरे दुनिया मैटर बीच में बोले वाले, तू के है तू? का भाई करा भौजी, नैहरे जाए के नाम ले ली, तू ये छठिया गई, हमका पहचानते ना आया है। ऐसे ना है। बियाह के पहले हमका ना देखे रहो कैसे रहे है, बताओ, जब फालतू आदमी घरे ना बोला कर, हमका तो बता देता ही अब हम। इनका तो चिंता ना आई ना। के है ने? यार, हमका तू सही से ना पहचानत। यार, तू आवाजिया यार, कुछ यार सुनी सुनी लागत है, लेकिन हम पहचानत ना ना तोहका। सही ना पहचानता है यार। के है बताओ बे तू? तू तो यार पहचानते ना ना, इस तरह बताओ, हम बियाह के अगर मेहरारू लिए तो घरे में ना रहे देबे। तो का करे, हम अपने घरे में रह देबे यार, हम पागल है का, तोका बतावत है तू? अरे यार, हम रमेश है तो वही। डढ़िया बे? बनवा ली ना और का। ए ससुर के नाती, तुहूँ भया का को अथी एकदम लोभ कइ डाया। मूड़क बार बनवाए लेंगे तब न चैन पउबे। ए बतावा, उहे त हम सोचत ही कहाँ कहाँ ये दाढ़ी बनवाए के आया है ये। तू तो मारे पूरी चैती यार निपोर दे बहिने। अरे तो आज जी तो आपे खेती है 2 दिन में। धन्य हो यार, ए यार भाई, हम यार ना पहचान रहे भाई तोका सही में यार। या नहीं मारे हम मूड खराब किए यहाँ यार। वो तो हम सुनत ही था दुनिया की चाहे। जब जब हमका नैहरे जाए को तब तब ये नौटंकी करत न, इतना कंजूस है तो कहा पर जात हन मनसेधू ना, इनका हम मुगरिस गांज देई। मुगरिस का वह चैली धरा है। देसी चिरई मराठी बोल, मुगरिस गांज देई चली यहाँ। कंजूसई तू लेकिन ज्यादा करत है। चली यहाँ, नहीं तो ऐसने पैसा बचे। ऐसने पैसा बचे, इतना जिन बचाए ला कतहूँ देउ लेखो त कंजूसई करा। यही अंगूठी देखत गया, डाल दे मखिया में से ने। तनिक इज्जतिया हमार जौन नैहर में बनी है, बनी रहै दे, ओकर जिन नाश कर डावा एकदम से। और का? हिये तो एक पैसा की इज्जत बनी ना, ना नैहरे लेके चली यहाँ गुमान करे। इहू इज्जत बनावत जानी तो नैहरे की इज्जत है कुछ यहाँ। कतो बनी रहे के चाही। तोरो कतो इज्जत नहीं ने। ठीक है हमारे? और का? हमार जहाँ इज्जत ना रहत, वहीं तो इज्जत रहत है। कतो ना है इज्जत है। तू का जाना, काल काल के लौंडे ही, तू का जाना, बता बता है। चल तहा खरीदे के ना है हमका बतावा। अब यह महुआ गिरत है, महुआ हुआ बिन के बेच ले, तू खरीदे अब। तबे कह दी उनका निकासन जिन करे ना। हाँ, और का, का मतलब है? तोरे ही महुआ बिना और रुका रही है सबकी। अरे तो चैती आई है, काट मार ले, छुट्टी पाई है, जगह चाही। ढेर के कंजूसई जिन करा, चला खरीदा धोती, हम नहीं जानी। जाए के दुकान पे हमार नाम बताए के पैसा दे के ले ले जा। तू इहे करत है, उधार कराए देत है, दे ना जनत हउ, हमका टोकत है सेठ, जनते नाहीं तू। जब नामे बतावे का करत है, पैसे हुआँ दे बतावत है। काहे? और का? नाम चलत है यार। नाम नहीं। ले यार, तू बताया। तू करबे बियाह पता चले। बतावत है। तोका पता चलिए? इनका जानते ना, बहुत खर्चेबुल यहाँ ये। तोहरी केतने कंजूस नाहीं ना, वो मेहरारू कैस करइहैं। वो कहता है, इनका का कहती कौनो उ नाहीं ना, लाइफ टाइम। लाइफ टाइम कही के कंजूस इनकर कहा 24 घंटा बसी हो। अच्छा, जा तहीं लावा कुछ पानी वानी पिए, बताई जा। लावा तही, चल हमका खरीदा। बढ़िया लावा पानी पिए का, शरबत बनाई के, नींबू डाल के। एक डढ़िया का बनवाया? अबहीं बनवाए के तो आवत ही। फालतू बनवाए रहा यार, वीडियो में कमेंट आए सब बनो। अरे तब का भया, 2 दिन फिर आइए की। हाँ यार, ये बताओ अबकी खेते में का बोवा जाए यार? परती छोड़ दे, नहीं तितउआ खर बोई दे। बक। और का? का हो तितउआ खर, तुम बतावत है ऐसे। यार सोचत एक कोहड़ा बोई दीन जाए। बोई दे कोहड़ा। कोहड़ा के रेट रहे ठीक है, नहीं तो आराम से पक्का धई ले हुए तो पक्का बेचे हुए। भंडारा में दे दीन जे। हाँ ना? और का? चल तब मैच खेले फोन आ रहा। पहले सुना यार, वो चौमासों में का बोआ जाए? कौन चौमास? जौन उ के अपन हुआ वाला, गटवा वाला। मतलब वो माटी नाहीं खेते में? आहा यार, तो हमें का बोआ जाए बतावा? बहाए दे कुछ और दो दूँ में। हाँ, और 200 रुपये किलो है। और का? खेतिया में कुछ फनाए रहा यार, जानता है, ठीक है। कुछ ना बेचिन उठे। मैचो कहाँ है? या है चौबेपुर तो। अच्छा, अच्छा, पाड़े हरे से है। हाँ। चला जाए खेले फिर। चलते ना है। अब आप फिर बमक जाइए तोरे भौजी। जो लिया जाए क्या है? हाँ। शाम कहीं जाया? शाम के जाबे करब का, वहीं जाबे का, हम परेशान थोड़ी होई क्या हमका? औ कलमीवा में यार तनी दवाई मार दे यार, जौन अमवा है मैं। अरे केथा से मारब हम, बताओ, नीचे से पहुँचब हम। बांसे में एक जुगाड़ कई के बांसे से बनाई ले, ओकर डायरेक्ट कई बांसे से मार दे, समझे? नहीं सब लसिया ही जाता है। चला ठीक है, जा मार दे। मार दे तो जाए खाई ले है, बता तू। खाए हम आई जाब आराम से। खाए आई जाबे। दाढ़ी ऐसे बनवाता है, बनवा ले यहाँ जैसे लाग। हंस दे एक बार। हाँ। चला ठीक है, चला जाए फिर। चला। चला चली घरे। मैं चले। चप्पलवा मा का होइए?